पापा मम्मी के लगे फोन लगा जा। बतियाबा? हाँ। रुका, लगावत ही। हेलो, हाँ बिट्टी की मम्मी, हाँ, कहा थे कब आऊ? 4 रोज बाद? अरे जल्दी चली जाओ तू, भैया के छोड़ चली जाओ, अकेले ही बाटा, ओकरे बाद देखा तो भेड़िया निकरी आई बाटा। हाँ बिट्टी के बचाए, देखा यार बार घूमे ने, भेड़िया देखा तो पूरा गाँव में बहुत हल्ला होत बाटे और हमहू से डरात है, अकेले ही हमसे बाटे। चली जाओ तू, जान साथे रहबू। हाँ? हाँ, बिहान कैसो कैसो चली आवा। बिहान कैसो कैसो चली आवा ना, देख तो भेड़िया बहुत दिक्कत हो जात बाटे। भेड़िया आवत बा, अभी पिछुरवा आए रहन काल। हमसे दौड़ गए मारे। अब अकेले बाटे, हमसे और डर लागत है। भैया बतियाबू? हाँ, ला बतियाई ले। मम्मी जल्दी आवा, मम्मी जल्दी आवा बिट्टी के लेके। हाँ, चला ठीक बाटे, एक काम को, बिहान पैसेंजर पकड़ के चली आवा। हाँ, बिहान सुबेरे चली आऊ, और जान तो बहुत दिक्कत होत बाटे, भेड़िया निकरी आए बाटे। हाँ, हाँ, पूरा बहुत हल्ला होत है, रतिया में जान तो बहुत हल्ला होत है, तो पहरा देता है बैठ बैठ। हम से 12-1 बजे तक जागी थे, ओकरे बाद तब सोई थे दोनों जने बाटी। हाँ, ठीक बा, ठीक, हाँ, ठीक बा, कल आऊ। ठीक। गौआ में आइल भेड़िया, गौआ में आइल भेड़िया, जागा जागा ए भैया, गौआ में आइल भेड़िया, जागा जागा ए भैया, गौआ में आइल भेड़िया। का हो लंगड़ काका? का बचवा? और ठीक हूँ कहा? एकदम मस्त ही, लेकिन यही बा कि यही सम्मत यही एकदम भेड़िया आतंक मचाए देन, जान ला हम रात भर सोइत नाई। और का, भेड़िया तो एकदम सारे न आतंक मचाए दे हैं पूरा गौवा में। बहुत दिक्कत भी है भेड़िया से। और बतावा, ठीक ठाक बाटा? एकदम ठीक है हम। चला ठीक है, चाही। जाना काका? बोला बचवा। भेड़िया निकरे भी हम तोहारा मौका मिला बा। कवन मौका? अरे जानता है, जवन तोहार गोड़वा ना तोरे रहन, लंगड़ होइ गया रहा, उही के बदला तू चुकाई ले। अरे ओ जोखना? हाँ, हाँ, जोखना के बदला तू चुकाई ले। हाँ, ई बात तो सही क्या। ई बताओ कैसे, कैसे? जानता भेड़िया निकरिन बाटे। हाँ। चली हड़काई जाए, कह दे सबके घरे में होई ले। उही घरे चली, सब कह दे गाँव वाले के घरे में होई ले। ना भेड़िया खाई ले, सब घरे में होला नहीं है, हम सब चले होए। लूट ले हो पूरा। एक बात बताई, जब से गोड़वा तोड़ देब, तब से हमका सब लंगड़ा काका, लंगड़ा काका कहिले। और लंगड़ा काका के बतियौ मानत हैं। हमार बतियौ मानिए, चलते सही कहता है। चला, ऐसे गाँव में कहि दे, और उहू कहि दे ने, उ सब जाए, ये सब घरे में ढुका रहिए, जवन पावा भैंस, गोरू, जौने मिले, तौने सारे कुछ। छोड़ के बांध दे सारे। ई बात सही कहा। अरे गाँव वाले, राती के अंदर होइ जा, जाया हो, भेड़िया निकली बा। आवा, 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 कहि दे। अरे तू का ये बैठा है यार? का बा? अरे तोका पता ना है ने, हाँ। पूरा गाँव भेड़िया निकली बा, अपने गाँव में राती के दुअरवा हमरे आई रही है। राती के निकले ओकरे जिन, ठीक बा? ठीक बा। हाँ, राती के निकले जिन। चला, ए गाँव वाले। ए भैया, ए भेड़िया आई बे, भेड़िया हो। ए गाँव वाले, घरे मूता हो, बहरे जिन निकला, भेड़िया निकली बा। ए काका, काका। अरे का भा मोटू, का भा? अरे चलबा ना। अरे सरवा, हमरे नींद लग गई, हमार चश्मो कहाँ गा? अरे देखा, चला, चला जल्दी से। जानता है? हाँ। हम तो सरवा सपने में वही भेड़िया सोचत रहे, भेड़िया आई गई। अरे काका, भेड़िया ना आई रहन, हम ही ना आइन, कहीं चला काका के लिए चली अब। चल जाए तब? चला। कई बजे हो, 11 बजे का? हाँ, 11:30 हो, 12 बजे वाला बा। चला, चला तब, चला आओ, चली। अरे बतिया किन बा? का बा? सुन ले, बतिया बरबा ना। हाँ। अब है, बतिया जब बरबा ना, अब है केहू देख लेंगे ने, जान जाएंगे। अरे काका, काका के देखे सब सोवत होइहैं। अरे सोवत होइहैं ससुर, एक सी क्या, लेकिन जब राती के जानता है, हाँ, हाँ। बहुत जने जाग जात है ना, बहुत जने सुनात दूर ले। अच्छा, चला ठीक बा लंगड़ काका, चली। चला। अरे, कौनो देखात नाहीं है। ओहो, काका लागत उ अंदर ओलरा बा, अंदर। अरे हम चाहत रहे कि उ अंदर ओलरा बा। हाँ। एक काम कर, फटाफट हेर, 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 जौन कुछ हो। ए काका, कौने घरे में ओलरा बा, हमें पता ही ना आई बे। एक काम करा, ई वाला खोला, ई वाला। ई वाला? ई वाला खोल मारा। अरे, ई तो ताला लाग बा। खींच सारे, खींच, तोड़ दे। काका, ए काका, खुली बे, खुली बे। खुली की, खुली की? हाँ। एक काम कर, लौटनिए, ई कथरी उथरी कुछ न बचे चाहे। हाँ। कुल उठा ले चल। और का? अंदर आ, अंदर आ। जल्दी आ, जल्दी, जल्दी। केहू ना आई, केहू ना आई, केहू ना आई ने? हाँ, हाँ। एक काम करा, मोटू, हाँ, हाँ, जान ला, साला हमार जैसे गोड़ तोरे बने, वैसे कुल लूट ले, जौने बर्बाद हो जाए। और का? बटोरा, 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 कुल बटोरा। एने जवन न ले चल पाए ना, कुल छितराई दिए। ए, अटवत हम लोग भागत ही। ले चल, ले चल, ले चल। करे ये मोटुआ। हाँ रे। पेटिये, पेटिये कहाँ धरे बड़की? बड़की पेटिये और बाहर बाहर रखे। बाहर धरे, एमे सरवा जैसे कुछ बा ना, एका बहावा सारे। बहाई दे। एक काम कर, अब पेटी उठाओ, भाग चली। चलो। अरे, ई हमार समनवा के, अरे, ई महरवा खुला बाटे। अरे, हू देखा, समनवा। के फेंके? वही त हमहू देखा था भैया, ई समनवा मोरो मार के ई सब छितराई दिए बा। अरे, ये देखा, घरा और हम, अरे, घरा खुल गया बाटे। हमका लगा कौनो चोराइ लेगेन का, चोरी कियन का। अरे राम हो, हम तो बर्बाद भए। अरे राम, हमार इतना कुल सामान गायब होइ गए। हे भाई, यही बैठ, बैठ रे। अरे राम हो, अरे, अरे, हमरे मेरे सड़ी बची का, बची। अरे, सारे कुल चुराए ले गए, पैसा कौड़ी पूरा चुराए ले गए। रुक, तोरे मम्मी के लिए फोन लगाई। हेलो, तोका कहे चली आवा घरे, या देखा तो चोरी होई घरे। अरे पूरा घरा चुराए ले गयन, पैसा कौड़ी पूरा, तहार जौन पूरा सामान वामान, साड़ी वाड़ी पूरा उठाए ले गयन सारन। अरे हमसे घरा मोलर रहे, यहाँ तब देखा तो भेड़िया आवत है, सब कहन, सब घरे मोलर रहता है, हमहू से घरे मोलर रहे, एरिया एक बहरे चुराए ले गयन, अब काव करी? हाँ? हाँ, पुलिस ले फोन लगावत आई, लगाई थे। वो तो कहे चली आए हो तू, कम से कम बहरे उलट जाई साथे, या चुराई ले गए पूरा गहना गुड़िया पूरा चुराई गई, और या जौन पिसना उसना बा ना, छीट बोए के एकदम धई दे। अच्छा ठीक बाटे, हम फोन लगावत आई, एक काम करा, तू ट्रेन पकड़ा, तुरंत, तुरंत चली आवा। हाँ, ट्रेन पकड़ा सुबह वाला, तुरंत ही आवा। हाँ, फोन लगावत आई, हाँ, पुलिस ले फोन लगावत आई, ठीक, ठीक। जानता हो साहेब? हाँ, बोला। मच्छर बहुत काटत बात है। अरे, मच्छर कटबे के रे। हाँ। थाना पर रहे है, बहुत एकदम मस्त से कुर्सी बैठे रहत और रहे है। का? आपन नाश्ता पानी आवत रहे। हाँ, ये का जानी कहाँ भेज दे हैं, एकदम मच्छर ही काटत बा। जब से भेड़िए निकल गए, एकदम जीव के बवाल होइ गए। हम तो सोचते रही जल्दी से जल्दी भेड़िए पकड़ उठत, और हम का? सबके यहीं से फुर्सत होइ जात। नाहीं साला का ना, यही मच्छरे में कटाए कटाए गांड एकदम फूल आवत बा। और का? समझे? हाँ। लखत रहा ना, भेड़िए सेड़िए आए, गाँव वाँव में एकदम जाना रखावे के बही से। अच्छा, ए साहेब लाला। जानता हो साहेब? हाँ चौकीदार। जौन अपन सब टीमिये सुल्तानपुर गबा। हाँ, हाँ। वही जानता है, भेड़िए समझ के ना, लड़िया में सियरवा के मार दे हैं। अरे, का बताई, ई ज्यादा ही सुनात बा। और का? मतलब, भेड़िए समझ के सियार के मार देता है। हाँ। अबे हाँ, काल फोन ओहरी साइड आवे गउना में से। ओ तो कहाँ देखे, दो ठे मनई के मार डाले। ले। क्या बताओ, भेड़िए के भेड़िए तो बच के भागत बाटे, ऐसा मनई के और लड़िया सियार के मारत आ क्या गए। बताई अब राजू, अब लेकिन हमका दिखाई गई भेड़िए ना, मारब ठाई ठाई गोली। जानता है? साला का बताई यार। हाँ। पूरा एकदम नार खो एकदम हमका सबके देखे पड़ा। अरे साहेब, अरे केकर फोन? हेलो, हाँ। हाँ साहेब नमस्ते। अरे कहा थी साहेब चोरी होइगी। चोरी होइ गई? अरे हमार घर पूरा चुराए, लेकिन एक काम कर, जल्दी आवा साहेब। अरे हमसे भेड़िया ही रखावत है, आ नहीं पाउब। तार चोरी भवा बाटे। अरे काहे ना आई पाउबा, हमका दा। ला, ला। हेलो। अरे हम जानता है बहुत दिक्कत होई, हम घर में सोवत रहे, एरी बहरे कान कौन चुराए लेके चला गए। हाँ साहब, जल्दी आवा, जल्दी आवा। 10 मिनट में आवत है, 10 मिनट में। एक काम करा, चला पहले वो केस देखा जाए, यो केस देखा जाए, ठीक बा? चला ठीक बा, तब चला। चला। ए राम हो, पूरा चोरी होई, का बताई। अरे राम हो, अगर बाहरे वाला रहा होत ना, कम से कम मचा रहा होत ना। अरे साहब, आ गया, आ गया। अरे साहब, देखा था, हमार पूरा चुराए ले गए चोरवा, का जानी कौन चुराए ले गए पूरा। तू कहाँ रहा? अरे साहब, हम तो घरा में उलर रहे, सब देखा था हमारे गाँव में, सब अंदर ही उलरत हन, लेकिन हमारे घरे चोरी करे रहा ना, हमारे घरे पूरा चुराए ले गए। हाँ, ये सब भेड़ियन के लिए नाते सब घरे में उलर बैठे रहा। हम साहब लड़का लिया के उलर रहे घरे में, एरी गायब कइ देहन। अच्छा, तू से घरे में उलर रहा, कहाँ उलर रहा? ये साहब, ये घरे में उलर रहे और ये घरे में चोरी होई गई। देख ला। ई में उलर रहा? हाँ, एमे उलर रहे और चोरी भा एमे। कैसे उलर रहा? अरे, ऐसे खड़ा खड़ा बेड़ बेड़। तकिया लगाए रहा? अरे साहब, तकिए तो लगान रहे यार, तकिए लगा के उलर रहे। तब वो आँख ना खुली तोहार। ए साहब। अरे, अखिया कैसे खुलई? साहेब हो, एक कथरी बिछा रहे हैं। अरे। अरे राजू, चौकीदार तो एकदम बेवकूफ है यार, का वैसे वाला नहीं है? साहब, देखता हमार पिसना उसना कुल उठा लिया, सड़िया उड़िया पूरा उठा ले, और जानता हमार सोना चांदी पूरा उठा ले गए साहब। सोनवा कहाँ तू और पैसा इतना रखे रहे, वो उठा ले गए। पैसो कहाँ रखे रहा? पैसा रखे रहे पेटी में, पेटी के सहित उठा ले गए। पेटी गायब बा। हाँ साहब, और ये साड़ी उड़ी वाला, ये साड़ी छोड़ चला गए। अरे लागत बा। साड़ी आए बची बाटे। साड़ी बची बे? हाँ। कौनो दिक्कत नहीं आई। लागत अब मनई उनई इतना ले गिरन सारे न। अरे चोर तो मनई होते हैं ना, वो के लइ जाए? चोरी भई बे, चोरी भई बे। आग ना लाग बाटे। चोरी भई बे। चोरी मनई अगी देखा, मेहरारू लइ गयो हथिन, साड़ी लइ गयो हथिन, मनई लइ गयो, तार कपड़ा उठाए लइ गयो। अरे कपड़ा, पैसा, सोना चांदी सब। FIR लिखा, FIR लिखा। नाम बताओ अपन। हाँ साहब, FIR लिखा और तुरंत, तुरंत जल्दी पकड़ा। कार्रवाई तुरंते होए। भैया, तोहार नाम का है? हमार नाम जोखन आए। जोखन। तोरे बाप के? मोखन। मोखन। गाँव? गाँव लोटनपुर। लोटनपुर। हाँ साहब। अब भैया, काउ काउ चोरी भा, बताओ तो। हमार जानता है, गोहूँ, चाउर। गोहूँ, चाउर। कोटक पाए रहे चीनी, वो गायब होइ गई। चला, गोहूँ चाउर तो हम कोटा से देवाई देबे, और बोला। हाँ, होई गई। और जाना सोना चांदी। सोना चांदी। एक पेटी पैसे। अरे, एक पेटी में कितना रहा? पैसे। अब का जानी, गिन नाहीं पावत रहे, तो एक पेटी में रखे रहे पूरा पैसे। चला, ठीक बा। चला, 10-20 हजार होए, 20 हजार लिख। तोहार मेहरारू कहाँ गई? हमार मेहरारू नैहरे गई बाटे। उ तो अगर होते तो का जान बचिन जाते कुछ। साहेब, वो लिख ले, इनका मेहरारू नैहरे गई। मेहरारू फोन के पूछे रहा बा कि वो गायब हो गई? नहीं बा, उ बा। अभी तुरंत ही फोन किए रहे। वो कैसे साहब वाले फोन लगावा, आवाज से। अच्छा। हाँ, FIR लिखे, FIR लिखे जल्दी। अच्छा, ठीक। और बताओ। और का बताई साहब? और लड़के के नाम का हुआ है? लड़के के नाम है उनका शिवांश। शिवांश। हाँ। हाँ, चला ठीक बा, होइ गया है। चला ठीक बा। साहब जानता है, जितना जल्दी हो सके और हेरा और ओका पावा तुरंते हमका दिखावा, उ के लई बा मार। ये 10 रोज में हमसे हेर के तार वापस कर दे। केहू के ऊपर शक नहीं है? साहब, शक उक नाहीं है, लेकिन एक बात बा, आ राती में ना हमरे घरे दुई लवंडा आ रहे हैं, दुई। अच्छा। तो हमरे गाँव के हैं, उन्हें कहेन, "तू सही घरे में ओलरा, भेड़िया आई है, घरे में ओलरा।" हम सब आज भेड़िया घरे में ओलर गए, तो आज चोरी होई गई और हम सब यहीं ओलर रहे, लेकिन वो सब बताएन ना, तब पूरा गाँव सब अंदर ओलर रहे, हम सब अंदर ओलर गए, एरी गायब। अच्छा, शक बात हो ना? हाँ, शक नाहीं, पूरा शक नाहीं कह सकित है, लेकिन वो सब आए रहे ना, आए रहे बताएन कि घरे में ओलरा। बस, चला, कौनो बात नहीं ना, हम समझ गए, ठीक बा? आगे कार्रवाई हम करब। ठीक साहब, लेकिन जल्दी किया, जो हमार मिल जाए। ठीक बा। चला, चौकीदार, चला। ठीक साहब, जा।